ए मुत्तन, ए मुत्तन, का कर रहे हो? हाँ अद्दू भैया, का है? मुत्तन, बहुत बेशरम आदमी हो यार, तुमरे कोई कहे सने कोई फर्क परत है कि नहीं परत है? का होइगा अद्दू भैया, इतना काहे गुस्साए रहे हो हमरे ऊपर? गुस्साए रहे हो? यार, तुम तो ऐसी बात कर रहे हो, बताओ, 50,000 रुपया ले रहो, एक साल होइ गवा है, कोई शर्म हया है कि नहीं है तुमरे? अरे हगदू भैया, हम गरीब आदमी, 50,000। अरे तो गरीब आदमी हो तो काहे ले रहो पैसा? अरे यार, तुम इतना गुस्साओ ना, तुम्हारा 50,000 रुपया का होइ गए? तुम तो पीछे न पड़ गए हमरे, तुम्हारा 50,000 रुपया लेहेन जौन। नहीं, या कौन बात होइ गई कि पीछे पड़ गयो? हम अपना पैसा भैया मांग रहे हैं, इमा का गुनाह कर देन भैया? अरे गुनाह नहीं करे यार, अब हमरे तिर होइहैं तो हम दे देबे, अब हमरे तिर कहाँ है? तुम तो लाठी करे हो हमरे, अब है नहीं यार, न तुम्हारा रुपया तुमरे मुँह पर मार दी देबे, इतनी गुस्सा लाग गए हमरे, बताओ, लागत हम नहीं तो गाँव। रुपया का आसमान से अइहैं कि कहूँ जमीन से निकरिहैं? कुछ जुगाड़ करिहो, कुछ इंतजाम करिहो, कुछ सोचिहो, तब अइहैं कि यह एक साल बीत गवा, यह तना आगे बीता करी। देखो भैया, हम साफ साफ बात बताए दे रहे हैं, हमरे घर मा है काम, हमका है पैसा की जरूरत, तो हमका चाहिए पैसा। हाँ, तुमका पैसा दे देबे यार, गुस्सा लगवाए दे हो, दिमाग पूरा खराब कर दे। तुम्हारा पैसा ले कहूँ भागे नहीं जाते, ठीक है हगदू भैया, दे देबे दुइ चार दिन मा। कब देहो? कैसे दुइ चार दिन मा कहाँ दे देहो हो? अरे अब जुगाड़ करब, अब दुइ चार दिन मा एके खातिर दे देब। अब हम सोचे तनी खेत बेच दे, तुम्हारी पैसा का होइ गए, जब खेत बेच देबे हम। खेत बेच डरी हो? हाँ, दुइ चार दिन के अंदर ही खेत जो है, गाहकी कहूँ हो तो तुमहू बताओ, का बेन डारब हम। कोई गाहकी देखे हो? गाहकी कहाँ, अब नाव रखे हैं, तुम आए गए हो, पैसा कहाँ दे देव, ना तो कहूँ दुनिया भर बातें सुनाओ, तो अब सोचे थे खेत बेच दे तो तुमका रुपया दे दे हम। का रुपया मांगती हो का? हम भैया गरीब आदमी, ना पढ़े हैं, ना लिखे हैं, जौन हिसाब चलत हो तुम्हें सब कोई जानत हो, बता दे, वह हिसाब बेच दे। अरे कुछ तो मांगत हो, कुछ का मांगत हो, रेट का ले हो? ये 2 बीघा है खेतवा तुम्हारा? 2 बीघा क्या रहा है? कत्ते रुपया मांगत हो? मांगित हम कुछ नहीं हैं, जौन खरीदे वाले हुइहैं, तो अड़ोसी पड़ोसी बतइहैं का हिसाब चलत है, तो वह हिसाब बन दे दिया। 50,000 रुपया लेहें, तो हम सोचे थे 50,000 रुपया ही और 50-60 हजार रुपया का और, तो 1-1.5 लाख रुपया के बिक जी, तो तुम्हारा 50,000 रुपया उधार दे दिया, और जौन बचे हैं, तो परचून की दुकान कर लिया, वो में खर्चा पानी चली। 2 बीघा है नहीं, अत्तेक तो बिके न जी के भैया? हाँ, हाँ, बिल्कुल भैया, बिक जाई। तो यार, कोई गाहकी होय तो बताओ। अरे झगड़ू, ओ झगड़ू। हाँ भैया। यार, ई कुछ पैसन की हमका जरूरत पड़ गई यार, अर्जेंट। और तुमरे पास हो यार, दे दो, बहुत बड़ा एहसान होई तुम्हारा हमरे ऊपर। यार, इतने अर्जेंट में पैसा कत्ते चाहिए? 50,000 रुपया बस चाहिए खाली। 50,000 कहाँ हो यार? अरे यार, तुम्हारा इतना काम धंधा चलत है, सब बिजनेस चलत है, तुम्हारे लिए 50,000 कौन बड़ी बात है? पैसा फंसा पड़ा है, का जरूरत पड़ गया इतनी अर्जेंट? अरे है कुछ अर्जेंट काम पड़ गवा, तनी फंस गवा हमरा, और तुम इंतजाम यार बनाए देते हो तो बताइए, 50 के तुम चाहे 55 ले ले हो हमसे। अरे इंतजाम बनाए देबे, बताओ काम का है? तो सुनो, कोई बतायो ना यार। नहीं ना, हम काहे बतइबे? जो मुतनवा है, हाँ। वो 50,000 रुपया हमरे चाहत रहे उधार। हाँ। और लेकिन धरी के रगड़ेन उनका। अच्छा। हाँ, एक साल से रुपया नहीं साला दे रहा है। तो वो बौखल जो है अपना खेतवा जो सड़क के किनारे 2 बीघा है, हाँ। वो कहा हम बेच डारब। अच्छा। और सुनो, हाँ। कोई बतायो ना? हाँ, नहीं बताई। उका बौखल पता नहीं रेट वेट का है, तो जमीन वो 50,000 रुपया बीघा बेचे दे रहा है। 50,000 रुपये बीघा? हाँ, 50,000 रुपया सोचित हमरा कर्जा है। हाँ। 50,000 और उका दे दी साले के यहाँ, जमीन हो जाए हमरी। बात सही कि नहीं? तो तुम खेल गए। अरे बस, बस, यह मारे तो तुमरे पास दौड़त आयन। चला, हम फिर 2-3 दिन में इंतजाम करके तुमका अरे भैया मोरा, तुम इंतजाम कर दो दोस्त, तुमका जो है पार्टी करे, तुमका सैर करावे ले चलब हुआँ, का नाम, लखनऊ। ठीक, 2-3 दिन में हम तुमका इंतजाम करके पैसा दी थे, ठीक है? हाँ भैया, हाँ भैया, बिल्कुल भैया। अरे मुत्तन, या यार। हाँ झगड़ू भैया, का बात, हियाँ कैसे आए गयो तुम? अरे तुमसे न मिले यार, का खाली पानी पियत है? अरे भैया, सुबेरे से भूखे हैं तो हम सोचित खालिन पानी पी के काम चलाए ले, भूख बड़ी तेजन लागे है भैया। अरे चलो, तुमका हम होटल लेके चली थे यार। होटल में लेके चले हो? हाँ, का खाइयो? चलो भैया, एक पत्ता चाट या कुछ खवाए दो चल के। अरे चलो, तुम आओ, जो आओ, आओ। बोलो तो तुमका खवाई भी यार। ठीक। चलो, तुमका हम खवाई पिए थे यार। तुम्हारा भाई जब तक जिंदा है, तुमका कोई तकलीफ थोड़ी है। तुमका जो चीज चाहिए, हमसे बतावा करो। सही कहे झगड़ू भैया, तुम हो तो खवाए दे रहे हो चल के, वरना कोई कामे नहीं आवत है। चलो भैया। रोको, रोको। भैया, ठेला आए बा, हियाँ खवा दो बस। का भैया, जो मांगे वो दे दो। जो खाना हो बोलो उनसे, भैया से, वो देहैं तुमका। यार, मोमोज कबहू नहीं खाए, मोमोज खवाए दो। भैया, इनका मोमोज दे कुत्ता। ये मोमोज है? हाँ, मोमोज है, खाओ। है वो बढ़िया गरम। बहुत बढ़िया है भैया, है मोमोज, कबहू जिंदगी में नहीं खाए रहन, तुम कहो खवा देउ। और कुछ खाए नहीं है? नहीं भैया, अब कुछ नहीं खेबे। 50 रुपये मोमोज खा के पेट भर गया। अब भैया, घरे ले चलो जल्दी हमका। चलो, चलो, घर चलो। सुनो, सुनो, झगड़ू भैया, भैया, सुनो, झगड़ू भाई। हाँ। यूँ करे ना, अब हमका हियें उतार दो, हमारा घर आइ गा है, तुम चले जाओ। अच्छा, वो यूँ बताओ, तुमका हगदुआ काहे गरियावत रहे? को हगदू? हाँ। ऊ के साले के 50,000 रुपया हम का लइ लेहन भैया, ऊ साला हमरे पीछे पड़ गवा, रोज गरियावत है कि रुपया देउ, रुपया देउ। और तबहे हम कहन अब जमीन बेच देबे, ऊ हमरे जमीन के पीछे परा है कि लिखवाओ। हम ओका जमीन लिखवाइब नहीं, 50,000 रुपया हैं, कैसेउ कइ के दे देबे। अब हम सोचित हन जमीन बेच दे यार अपनी। यार, तुम जमीन काहे बेचो? हमका तुम बताइते हो, हम तुमका पैसा दे देते हैं। अच्छा, जमीन तुम बेच रहे हो? अब हम जमीन बेच दे यार, तो इका पैसा दे दे हम लाके। हाँ, वो कहत रहा हमका ही लिखवाए देउ। अरे, उका काहे लिखवाइयो? और उका साले के हम लिखवाइब नहीं, उतना मक्कार आदमी है। तुम कहते हो तो तुमका लिखवा देत। तुम बताओ, हमका लइके गयो, खवायो, और भैया ना हमार तुम्हार कभू जान पहचान, और तुम हमका फ्री में यहाँ खवायो। हमका भैया, अगर तुम लिखवाइयो, हम ईमानदार आदमी, तुमका पूरा पैसा द्याब। सही बताओ। और का? चलो भैया, तो कोई टाइम तुमका यार लिखवाए दे हम जमीन अपन। तुम इतने ईमानदार आदमी हो, बताओ, हमका खवायो खाली मूली। कल ही चलो, कल तुमका हम लिखवाए दी, कल नगद पूरा पैसा द्याब तुमका। ठीक, पूरा पैसा लेके आए भैया, कल तुमका हम लिखवा देब, ठीक? हम चली चलते। अरे मुत्तर, तुम हियाँ बैठे का कर रहे हो? अरे हगदू भैया, तुमका हम का बताए, सुबेरे से भूखे प्यासे हियाँ बैठन, कोई पूछते ही नहीं है। अब अरे यार, का बात करो, तो हम तुमसे कहे रहन यार, घर पर खाए लेव खाना। घर पर हुआँ को जाए यार तुमरे। सुनो। हाँ। जौन पसंद आवे तौन, चलो होटल पे तुमका चौराहे पे खवा दी हम। चलो, चलो भैया, खवा दो चल के। समझे यार, बताओ, हमरे रहते हुए तुम भूखे प्यासे रही हो। सही कहो भैया, तुमरे ऐसे ईमानदार आदमी गाँव में कोई नहीं है। लो बस आए गन, खइहो बतासा, मजा आए दी तुमका। आओ, आओ भैया, बतासा खवाओ। आओ। कैसा लगा? नहीं, नहीं, खाए रहो, खाए रहो, रुकेउ ना तुम। भूखे हैं, पहले खा ले दो, तब बोलब। दबाए खाओ घपाघप। वैसे पानी बड़ा बढ़िया है यार। अरे, बहुत फेमस चीज है यार, बहुत महंगी है, तुमका का पता। तुम खाए रहो लबल भैया, बनाए बनाए रहो फटाफट, दे रहा हूँ इनका। बस पेट भर गवा? नहीं, और चाहिए तो और खवा दी। नहीं भैया, तुम कहा रहो तो खवा दियो ना, 2 दिन से भूखन मर रहे रहन। अरे यार, हमरे रहते हुए तुम काहे टेंशन लेती हो? और कुछ खाए के जरूरत हो तो बताओ। ना अब भैया, कुछ ना कहबे, पेट भर गया, चलो घरे चलो। चलो घर का चलो, ठीक है। ए मुत्तन। का है झगड़ू भैया, का? आओ चलो, तुमका बिरयानी खवा ले चले। चलो, चलो यार, बिरयानी खवा लो हमका, आओ। आओ धरे तुमरा वहू जो कल वाला जो बता रहे रहो, वहू कामो होई जी तुमरा कल। कौन काम यार हमार? अरे वह जमीन वाला जो बता रहे। जमीन? हाँ, उधरे कस्टमर मिला है, हुआँ तो जो है, हुआँ बैनामा करवाए दियो। कौन जमीन भैया? अरे जो तुम बोल रहे रहो बेचे खातिर। कौन, हुआ वाली? हाँ। कई रुपया में यहाँ? अरे 2 बीघा है, 1,20,000 देवाए देब। 60,000 रुपये बीघा? हाँ। जाऊ, हमका बौखल समझे हो। 3 लाख रुपये की जमीन है हमारी, 1 बीघा 6-7 लाख रुपये की। और तुम बताओ तो वहाँ 1,20,000 में लिखवा दे। चूतिया समझे हो हमका। बौखली कल समझित रहे, नहीं तो देखो कैसे टाँय टाँय बतलाए रहा है, बड़ा होशियार हो गया। अरे तुम चलो यार, 10-20 हजार रुपये बढ़वा देबे यार, उम्मा का है। बकाए रहे हो तुम हमका? अरे बकाए का रहे हैं यार? तुम्हरे साथे ने हम बका देन तो रास्ता घूम के दोबारा नहीं आए। अब जाओ हियाँ से नहीं भैया, तुम न दिमाग ना खराब करो। तब का अक्कल बौखल बने रहो, खूब वो मोमोज खाए हमसे, अब बताए रहे हो कि वहाँ बौखल हम नहीं बने, बौखल बन गयो तुम, हमका खवा रहे रहो लालच में यहाँ कि यो जो है मुतनवा हमका जमीन लिखाइ दी, तो तुम हमका मार ममोस चाट खवा रहे रहो, बिरयानी खात रहो खवा दी। अब हम जान गए हैं तुम काहे हमरे लालच में लागो पीछे। जाओ ना बे, तुमका बतइबे हम। आ ना लठियावे लागब तुमका, हमरा टाइम बर्बाद कर दिहे सही। लगाइ दिहे चोलिया का हुक राजा जी, लगाइ दिहे चोलिया। हाँ, बहुत चोला मगन है मुत्तन। हाँ, हगदू भैया, का बात? का बात, कुछ भूख प्यास लागी है कुछ? भूख प्यास? हाँ। दिन भर तो हम भूखेन रहित हैं यार, का हम बताए, सुबेरे से कुछ खाए नहीं, तुम कह रहे हो कि कबहू भूख लागे हमरे घरे आ जाए। सुनो, हाँ। एक खुशखबरी है तुम्हरे लिए। बताओ, बताओ। चलो महमूदाबाद, हैं? और उधरे जो है तुमका खवाए दी, जौन मजा आवे तुमका, एक से एक के। चलो यार, आज जो है तुमका बिरयानी खवा दो, बहुत दिन से नहीं खाए ना। आओ। बिरयानी खाइयो? हाँ, आओ। चलो खवाए देबो। सुनो, हाँ। अपना आधार कार्ड लेहे चलो। आधार कार्ड काहे? अरे हम कहित रहे कि पैसा ले लो और अब जमीन जो है हमरे नाम कर दो। जमीन? हाँ, वकील से बात कर लेन, सब कागज रेडी हैं। कौन जमीन भैया? कौन जमीन? हाँ। अरे वह तुम्हरा खेतवा जौन कह रहो बेचे की हैं। अच्छा, कै रुपया देहे खेत के यार हमरे? लियो यार, कल कह रहो 50,000 रुपया हमरे बकाया हैं तुम्हरे नीचे, और 50,000 और हम तुमका दे देबे। बस वो खेतवा हमरे नाम लिखाए दो, 1 लाख रुपया में यहाँ होइ गई 2 बीघा। समझो कि नहीं समझो? मजाक कर रहे हो? यूं काहे मजाक कर रहे हैं भैया? जमीन जो है हमार तुम हंस काहे रहे हो? हम हंस इके खातिर हैं, हाँ। वह जमीन 50,000 रुपया बीघा, बौखल ओखल समझे हो हमका? नहीं तो कत्ते रुपया बीघा है तुम्हरे हिसाब से? 3 लाख रुपया बीघा, 7 लाख रुपया की जमीन है हमार। तुमका को बताइ दिया 50,000 रुपया में? तुमका को बताइ दिया 3 लाख रुपया में बीघा जमीन है? हाँ, हमार जमीन हमका नहीं पता कै रुपया में है, चल रहा है इतने रुपया। चूतिया बनावत हो तो हमका। कल, उस दिन जब तुमसे बात भई रहा तो तुम बताओ रहो कि हमका नहीं पता जमीन के रेट वेट हम कुछ। तो तुमका चूतिया बना रहे हैं, बौखल समझित रहन कि तुम हमसे पैसा मांग रहे रहो, मार डंडा करे रहो। अच्छा, तो जब तुम बतासा खवाएन, तुमका सब टहलाएन घुमाएन और सब खवाएन पियाएन, तब नहीं तुम बोले रहो ये सब कुछ? हम काहे बोले? तब हमार फायदा रहा है, हमका खाए के मिल रहा है, तुम अपने लालच में हमका खवाए रहे रहो सब। कहा तो भैया यो खाई लो, चलो भैया हुआँ टहला लाए, हमरे न घर मा खाओ, अपने घर समझो। तो हम कहन कोई बात नहीं, हम तुमरे न हुआँ खइबे, ओका जमीन थोड़ो तुमका लिखाए द्याब। हम साले के यहाँ इनका बौखल समझ रहे रहन कि चुप्पे 2 बीघा जमीन की लिखाए लेबे, लेकिन लागत पता नहीं कोई भांजी मार दिया, भड़काए दिया इनका। कोई बात नहीं, इनका सारो के यहाँ अब बतइब अबहन, इनका अबहन रुपया दें हमरे ना, अबहन बवाल होई जी। तो एक बात समझ लो मुत्तन, हमरे रुपया अबहन देव, अबहन देव, अबहन देव, ना बताई दे बहुत बुरा होई जी। समझ लो, गाँव भरे में तुम्हरी बेइज्जती करब बते, वरना लाठी न मारब तुमका अबहन, हम बताए देना, बहुत बेवकूफ बनाए हो हमका। हमरे रुपया तुरंत देव, अबहन देव। हगदू, पूरे 50,000 रुपया हैं। अगर अब कुछ तनको चिल्ला के हमसे बोलेउ, तो तुम्हरी टांगे हम तूर देब, पूरे गाँव में यहाँ इतना मारब कि तुमका कोई बचाए वाला नहीं मिली। 50,000 रुपया के ले लें तो हमारे पीछे पड़ गया, कहा जमीन लिखा दो, 50,000 रुपये कहूँ जमीन लिखाई जात। हगदू, अगर अपन तुम भलाई चाहत हो, तो ये पैसा लेव, चुप्पे हियाँ से निकल लेव, ना 5,000 रुपया थाने में दइके जौन पट्टा तुम्हरे चलवाइब, जब जब पुरवैया चली, तब तब तुम्हार देही दर्द करी। उठ ले हियाँ से, भग। जा रहन मार, हुआँ बहुत अंग्रेजी झाड़ रहे हो, मौका परी हो तब बताई तुमका। रुको, रुको भैया, अगर वीडियो तनिको बढ़िया लागे होय, तो एक लाइक, कमेंट, शेयर जरूर कर देव, अपने दोस्तन के यार शेयर करा करो। कहत हैं अजीज के फैन आन, हाँ। ना लाइक करत हैं वीडियो के, हाँ, ना शेयर करत हैं दोस्तन के साथ में, है या कौन बात भाई यार? जौन लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करीन है, उनके कमेंट पढ़ेव खाली, ठीक? पढ़े दे रहे हैं, कमेंट आवा है उमर मोहम्मद कानपुर जिले से, मैं आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, बहुत बार कमेंट किया मैंने, लेकिन कभी मेरा कमेंट पढ़ा नहीं गया। उमर मोहम्मद कानपुर से देख रहे हैं, बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। ठीक है, अगला कमेंट है अशोक यादव के यहाँ। लिखत हैं, अजीज भाई, आप बहुत बढ़िया वीडियो बनाते हो। मैं उत्तर प्रदेश से बोल रहा हूँ, अभी गुड़गांव में नौकरी कर रहा हूँ, जिला फर्रुखाबाद। अच्छा, अशोक यादव भाई, बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है, पूरा पता लिखे हो। हाँ, गुड़गांव नौकरी कर रहे हैं बेचारे, लेकिन वीडियो तुम्हरी जरूर देखते हैं। एक और कमेंट आवा कमलेश कुमार के भैया के, लिखत हैं, आपकी कॉमेडी हमको बहुत अच्छी लगती है और आप इसी तरह कॉमेडी बनाते रहिए। का कमलेश कुमार भाई, बहुत बहुत शुक्रिया। और एक और भैया हैं, इनका नाम है अशोक कुमार भारती, लिखत हैं, भाई मैं आपकी वीडियो बहुत अच्छी लग रही है, इसी तरीके से फिर से बनाएं। और धन्यवाद, अशोक कुमार भारती, मिश्रिख, सीतापुर। अशोक कुमार भारती, बहुत बहुत शुक्रिया, हमरे उत्तर से नहीं का मतलब देख रहे हो। हाँ, तुम्हरे पड़ोसी हैं। हाँ, यूँ कहि रहे रहन, यूट्यूब चैनल यार सब्सक्राइब कर लो, जितने जने फॉलो, सब्सक्राइब और शेयर करत हैं। कोई बताओ नहीं करत है, मतलब सपोर्ट ही नहीं करत है। तो कहत हो कि हम सबके तो बहुत सपोर्ट करेन अजीज कि हाँ इतना पहुँचाए देन, और यूट्यूब पर कोई जना नहीं जाते हो कि लाओ हमरे चैनल का सब्सक्राइब कर ये वीडियो पे हाँ 1000 शेयरिंग आवे के चाहे। और जाए कम से कम जितने जने अभी देख रहे हो यूट्यूब पर जाओ, बोलो जाके अजीज कॉमेडी या फिर बोलो फंजोयल टीम, ठीक है, चैनल आ जाए, सब्सक्राइब करो, अपने दुइ चार दोस्तन से भी करवाओ, तब जानब कि तुम सपोर्ट करत हो यार। हियाँ पता चल जात है यार। ठीक है, वीडियो के यहाँ लाइक कर दो।